तुम्हरी खातिन। खा ली, अब थोड़ी देर बाद ही पानी पियाउब। देखी त जाए घर मा का होत, हम कहा ला भैंसिवा क हरेरी पतेरी उखाड़ के अपन ले आई खाए लेता उधी। धानन मारी खरुजामा है। हाँ अम्मा। अरे बिटिया, दमाद आए हैं त दमाद के साथे चली आ, घूम जावा नैहरे। हाँ अम्मा, उबे तो हइये नैहरे। अब कहीं नहीं आए, वह दिन जाइत रहन मार्केट कलुआ बप्पा के साथे, त हमरी बूढ़ा त जौन है अपने तैयार होई गई, चल दीन मौसी खिया। हमका जान के नहीं मिला, त अबे मार्केट जाबे, त कौनो रोज अपना जाए के साड़ी वाड़ी ले अउबे, साड़ी वाड़ी लाए के फिर पहिरी ओढ़ी के अउबे कौनो दिन। हाटे बजारे बिटिया जावा करे बाद मइहाँ आए, द्याखा का मन करत है। दमादो बाबू 6 महीना बाद ही आए हैं बम्बई से, घूम जातू आए तई हमहू देख लेइत। अच्छा ठीक है अम्मा, देखा कलुआ के बाप से बात करी तो टेम निखारी के फिर आवा जाई। आ चली आना बिटिया संझा तई। का है अम्मा, आज का है? कुछ नहीं बिटिया, आज चली आ, मन करत द्याखई का। चल ठीक है अम्मा, अच्छा फोन रख, देखी आ, कलुआ के बापा के फोन लगाई, कहाँ बैठा। अब का कही हम, महतारी का हमरे द्याखे के मन है अपने दमादे का, आ दमाद है कि बतावा भला, आज आए 4-5 रोज होई गई, लेकिन अपनी महतारी के पल्लू में घुसे रहते, हमरी महतारी के एको नहीं ख्याल नहीं आवत कि लाई अपनी सास से मिली आई जाए। देखी तो भला कहाँ बैठी हैं कल्लू के बापा। हेलो। हाँ बोल, का आए? काहे के बार बार फोन करके परेशान करत है? अब 6 महीना बाद ही आयन है, तो का अपने यार दोस्तन के पास बैठ के ना बतलाई पाई थी कि तुम्हरे मारे आए? इस मनई कहा थे कि शादी बियाह ना करे के चाही, भरम जाल दुनिया भर के रहत है। अच्छा ए, एक काम करो, तुम हियाँ 2 मिनट के लिए आ तो तुमसे हम बतलाई, जल्दी आ, बहुत इमरजेंसी काम है। का भवा छोटकी? देखे बड़कई जीजी, तुम्हार देवर कही बीते बतलात ही, हैं? कहा तेने शादी बियाह करके भरम जाल न पाले के चाहिए ने। 6 महीना बाद यान तो का यानी यार दोस्तन के साथे न बतलाई, बार बार परेशान कर तू फोन करके, हैं? खाए लिया थे सबेरन से, खाए के नहीं खाए, जात यार दोस्तन के पास बैठी रहा थी, आ फिर लौटा ते संझे कहीं घर, आ कि तो घर में रही है तो अपनी महतारी के लगे घुसे बैठी रही है, हैं? हमारी कहा तो माने के चाहिए। हमारी महतारी बड़कई जिज्जी फोन करी से कहा थे कि दमाद बाबू के देखे के मन है, सुना है आए हैं, 6 महीना बाद लौट के आए हैं बम्बई से, चले आ दुई जने घूम घाम जावा, हमहू देख ले। अब बेचारी हमारी महतारी बीमार रहत है, बूढ़ बुजुर्ग है, मंदी बीमार रहत है, कबई टपक लिए कौनो भरोसा है, लेकिन देख लिया तुम्हारे देवर बबुआ कहीं है, बड़ा देवर बबुआ, देवर बबुआ जौन करा करतू है। अब जब से आए हैं बम्बई से, कि तो अपने महतारी के लगे, कि तो अपने दोस्तन के लगे, आए, बैठी रहत है। मगर हमरी महतारी, हमरी भौजाई, भैया का, हमरे नैहरे का, कौनो इनका ख्याल नहीं, कौनो कि ला हमरे महतारी बाप से मिली आई जाए, आए। यहाँ है मनई कहा थी कि जौन है मनसवा अपनी महतारी बाप का चीन्ह थी। जब मनसवा अपनी महतारी बाप का चीन्ह, तो मेहरिया काहे न अपनी महतारी बाप का चीन्ह है फिर? जा संझा के लेके चली जाओ, टेम टेम है, अब कौन हुआ लगवाही बिगवाही होई नहीं के घूम घामी आ जाए। आ देखा मंझली घूमी आई, अपन नैहरे से तुमहू घूमी आ जाए। वही तो हम कहा बड़की जिज्जी, आए अब कहबे तो कहियो कहा तू है। अरे उनकी अकिल ना हुए चाहिए कि इतने दिन बाद यहाँ तो ना ससुरारी घूमी आई जाए, आए अपनी सास से मिली आई जाए, ससुर से मुलाकात करी आई जाए। मनई कहा तो बियाह हुआ तो दुई दी महतारी बाप होई जात, दुई दी महतारी बापन के जिम्मेदारी होई जात, लेकिन है इनके कौनो ख्याल? अपने यार दोस्त की तो अपनी महतारी, हमरे महतारी बाप का पहचान थी। अब सेवा पानी ना करी बुढ़ंचा का तो इनका समझ में आवे लागत। फिर कहिए हमार महतारी है सेवा पानी नहीं करतू, ई तुम्हार फर्ज ना है। अब इनका फर्ज ना कि आए 6 महीना बाद ही लौट के तो अपनी सास से मिली आवे जाए, मांदी बीमार रहत बिचारी। हाँ, हाँ, बात तो तुम्हार सही छोटका। चलो कौनो बात नहीं, नहीं उनके ध्यान है, हैं? तो तुम कही दियो अपन प्यार से प्रेम से जा घूमी आ जा दुई जने। हाँ, यहाँ कौनो ध्यान दिए वाली बात है बड़की जीजी? अपने महतारी तो बड़ी जल्दी इनका याद ही रहत, नहीं भूलत कौनो चीज कहिए, एक एक रुपया लगाई है बैंक अकाउंट में, एक एक बात महतारी की याद रखी है। हमरी महतारी इनका भूल ही गए। का यार, ये बार बार फोन कर करके हमका परेशान करत ही, आय? तिनी का बका बैठी बोली बतलाई नहीं सकित अपने यार दोस्तन के साथे। बोला बतला तुमसे को मना करत, जौने दिन से आयो है, हैं? आज तक का जौने दिन से आए, हमरी महतारी तुमका ख्याल आवा कि ला भला अपने ससुरारी चले जाई, सास ससुर से मिली आई जाए, हैं? का हाल चाल, का हाल चाल नहीं, खाली अपने महतारी बाप का तुमका ख्याल आवत है, हमरे महतारी बाप का ख्याल नहीं आवत तुमका। हाँ, बियाह होई गवा है, लड़का बच्चा वाले हो, सास ससुर का बिल्कुल तुमका भूल गया, ध्यान नहीं रहत है कि उन्हों एक इंसान आई, रिश्ता जुड़ा उनसे। बस मेहरिया से मतलब है, खाना पानी दे दिया बस टेम टेम से इनका। अरे तो बोली है, बतलाई है, कब जाए का है, कब नहीं जाए का है, का तो ध्यान नहीं देवाई सकत है, मान लिया हमरे नहीं ध्यान तो। देख लिया बड़की जिज्जी, सुन लिया अपनी कानन से, आय? यहाँ कौनो ध्यान देवा वाली बात आय? अपने महतारी बाप का तो तुम नहीं भुलाई जात हो, हमरे महतारी बाप का बड़ी जल्दी भूली गए। देखो देवर बबुआ, ई बात तो बिल्कुल गलत है। जतना रिश्ता तुम्हार जौन है कि तुम्हरे महतारी बाप से वतने है, अब बराबर रिश्ता जौन है तुम्हरे सास ससुर से है, हैं? जब छोटकी तुम्हरे महतारी के सेवा करे तो तुम्हरो फर्ज है, 6 महीना बाद ही आयो है बम्बई से, तब मुलाकात ही करे जाए के चाही, मिले के चाही, हाल तबीयत पानी पूछे के चाही कि ना पूछे के चाही? भौजी, का हम मना करेन है? कहि दिए कि हाँ चला ससुरारी जौन है, चला हमरे नैहरे घुमा ला, चला तुमहू मुलाकात करिया, चला, ई का ना कहे के चाहिए? एकौ दई, एकौ दइया कहिस है? देख लिया बड़की जिज्जी, यहाँ कौनो कहे वाली बात आए, हैं? अब इनका हम कही तो ई जइहें मिले मुलाकात करे हमरे महतारी बाप से। रहा दे, रहा दे, तुम रहा दे मुलाकात करे का यहाँ। एक नाक लिहाज रखे खातिर महतारी से नहीं बताई तो तुम्हारा करम, नहीं तुम्हारा करम बताई, कई के करम है तुम्हारी। हाँ, बताई कि जबरियन मिले मुलाकात करे। हमार महतारी बिचारी इतना मयात है, दमाद, दमाद, दमाद करत ओका मुँह नहीं खियात है, हैं? जान दिया था, जू दिया था, जू। आ एक ई है कि हमरे महतारी का इहे भुलाए गए, हैं? अपने महतारी तो नहीं कहीं भुलाई जाती। कहा दिया तुम्हरे हस दमाद घूरे में पड़े हैं। हाँ तो ठीक है, हमरे हस दमाद घूरे में पड़े हैं तो जा, जैका जाको मुलाकात करी जाए। दोबारा हमरे लगे फोन करके परेशान ना करे बार बार, हम चाहे जहाँ बैठी बोली बतलाई, ठीक है? 6 महीना बाद यहाँ तनिक छुट्टी बितावे तो हमका बिताए लिए दियो अच्छे से छुट्टी। हाँ, हाँ, 6 महीना बाद ही आए हैं। इनका बोलाइन बुढ़ंचा कि आ सावन मनाए लिया मेहरियन के साथे। सावन तो अपने यारे दोस्तन के साथे मनाए रहे, मेहरियन के साथे का करिहैं मनाए के? का हरे, का है फ्रंट होई के खड़ी भया हमरे आगे? मने तुम अपने सास ससुर से मिले जइहो ना? का करे के जाई? तोहिन तो कहा तुम्हरे हइसे दमाद घूरे में परे, तो का करे के जाई? ए कल्लू के बाप, चुप्पे चल दिया, हम बताए दई थे। अरे मने तिनिक मुँह टोड़ी होई जाए, लड़ाई भिड़ाई होई जाए, मेहरिया मनसावा मइहाँ, हैं? तो का करे ससुरारी छोड़ी दिया था? अब चुप्पे चल दिया, हम बताए दई थे। हम ना जाब, जाई का जाए होई जाए। अरे ए छोटकाऊ, ऐसे सुना ता। का या भौजी? चले जाओ ससुरारी, हैं? छोटकी के साथे चले जाओ। अब आए 6 महीना बाद ही, का हुआ जौन है, सासू अम्मा से बताए दिए, चले जाओ। चलो अच्छा, पहिरी ओढ़ी लिए तैयार हुआ। का पहिरे वाला है, पहिरी ओढ़ी है? चला मोटरसाइकिल निकालो अपनी। आज कौनो बिघन ना आवे के चाहिए, हम बताए दई थे। जा, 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 अपन बैग वैग लाया, फटाफट निकल जा, जा। सासू अम्मा से बता दिया, हम जाए, जाए। हमारी महतारी बेचारी रास्ता अगोरत है। मेहरियन के चक्कर में यहाँ दिमाग चकराई जात है। तैयार हो के हम गाड़ी निकाली थे। चली जाई, अतने दिन बाद ही आज मुलाकात करी आई जाए, हमार महतारी खुश होइ जाए देख के। वो तो हइये, अतने दिन बाद ही जाए रही मुलाकात करे, महतारी देख के खुश होइ जाई। नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै, नैहर का सुख चैन बहिनी बड़ा नीक लागै। अम्मा। का आ बेटवा? ई देखा, बिना महतारी से पूछे एके चैन नहीं ना, हैं? बड़की जिज्जी बताइन देती, लेकिन बिना महतारी से पूछे ये मुतै न जइहैं। ससुरारी त बड़ी दूर के बात है। कही तो रहे ना कि सास बोलावत है, जाई ससुरारी चले जाई, घूमी आई जाए। अरे तो चले जाती, अबे तो छुट्टी है, रुकबई करिए घर में, हैं? आराम से चले जाती, अबहिन कौन मारी जल्दी होई गए हैं, हैं? पाँचे छह रोज आए नहीं भाई, ससुरारी का बड़ी जल्दी ख्याल आइ गवा। तो का करी फिर, ना जाई? वही का महतारी बोलावत रही, कलुआ का नानी कहत रही, दमादे का द्याखे का मन है। बड़ा दमाद का द्याखे का मन है तो खुदे नहीं चली अउती खर्चा खराबा लगाए के, लेकिन अइहे तो खर्चा खराबा लागी, लड्डू मिठाई लागी, हैं? आ जइहे तो लड्डू मिठाई लइके जइहे खर्चा खराबा लगाए के, हैं? यही खातिर तो आवा नहीं चाहत कऊ, इन्हें उनके नानी के मइके से कऊ आवत है हियाँ तक का तिरात है। यही से हमरे गुस्सा लागत है बुढ़ंचा, हैं? अब वही दिन हम मार्केट बाजारे जाइत रहन, तो वही दिन हमका गाड़ी पर से उतरवाए लिहो, हैं? जाए नहीं दिहो। आज नैहरे का बात करेन तो नैहरे खातिर दुनिया के मीन मेख लगाए रही। अरे खर्चा खराबा तो लगत ही आवे जाए में, का नहीं लागत है? अब कब हमरे नैहरे वाले नहीं आवत है, हर त्योहारी में यहाँ ठाड़ी रहत बेचारे, बोरिया भर भर लइ गए हमरे भैया होरी सब राशन पानी, हैं? कबो चाउर लावे, कबो दाल, आटा, पिसान, तेल, सब कुछ दई दई जात है। बताओ तो हमरे नैहरे वाले तिराते नहीं कहियो। हमका आज नैहरे जाए के हम बताए देन कल्लू के बाप, हाँ, ज्यादा खटिया में बैठा ना जाए। महतारी कह दीस, एक दिन कान फूंक दीस, बट गच्चा से बैठी गयो। तो कौनो आज का पंडित बताए है का, हाँ? कि आज मुहूर्त नहीं करा कि आज जौना नैहरे जाए कहे, हाँ? अरे दो चार रोज बाद चला जाए लइके, कौन जरूरत है बहिने जाए के? अब 4 दिन भवा नहीं हमारे बेटा आवा, चलो हियाँ चलो, चलो हुआँ चलो घुमावे, बस यही करा करे। वो बेचारा सौताए ना, बम्बई में रहत है, हुआँ बेचारा काम करा करत है, हाँ, हियाँ घर में सुधे बैठे नहीं देती मेहरिया। ए बुढ़ंचा, हमका ना सुनाई दिया, हम बताया दाई थे। वही दिना हम अपने नैहरे गए तो वह बात आए सुनाऊ तू हमका, हम जानी थे। देखा, देखा कैसे लड़ी रही, देखा तई, तोही का ना सुनाई थे, ठीक है? ए बुढ़ंचा, हम बताए दीना, वही दिन मंझिला अपने नैहरे होए आई है, मंझिला के साथे तो हमहू का अपने नैहरे जाए का है। चली जाए, कौनो लीक नहीं लिखा है। हमारे बेटवा आवे तिनिक दिन बैठे ना सूधे, इन्हन के पाछे दूनन के अपने अपने गुलाम बनाए हैं हमारे बेटवा ने कहीं। गुलाम बनाए हैं इतना बूढ़ा, तो आज का तुम्हारी सेवा ना करी थे बुढ़ंचा, ठीक है? बताए दीना नहीं। चुप्पे, हमका लइके चला मइके। ए सासू अम्मा, जाए नहीं देत, आखिर कौन काम ही आए? घूमि आवे जाए बिचारी, जौन है छोटकउआ घूमि आवे जाए, इनकी महतारी का देखे के मन दम देका, देख सुन लिए, हाल चाल पूछ लिए, तबियत सबियत सही नहीं रहत इनकी महतारी के, पठाई नहीं देतू, आखिर कौन काम धंधा हिया? हम पंचे हइये सब जनी। आई है, आई है नानी फरमाइश दिया, ई मोटका ना, ई बहुत फरमाइश झाड़ा करती हैं। हम अपने हिसाब से चलबै बेटउनन का चलबै कि तुम्हरे पंचन के हिसाब से चलबै? हम कहित कल्लू क पप्पा उठी जाओ, उठी जाओ, नहीं हमसे ठीक ना खाई। और कसक उठी जाई, हैं? अम्मा तो कहत 4-5 दिन बाद ही चले जाए, तो फिर अब अम्मा कहीं नहीं रही तो का करी? अम्मा, अम्मा, अम्मा का होइ गई? अम्मा जहाँ कहे जहाँ मूतो, जहाँ कहे जहाँ हगो। अम्मा, अम्मा के पल्ले बंधे पारे मेहरिया कौनो बैलुए नहीं न, कौनो कदरी नहीं न। हम कही चुप्पे चल दियो, नहीं हम हंगामा मचाई दिया बाज। ए सासू अम्मा, जाए नहीं देतू, बिचारी इतने दिन से आए, अब वही दिन बजारे जात रही, नहीं जाए दिहे, तुम्हरे मारे नहीं जाए। आई जाए दिया ना सासू अम्मा, कौन आखिर काम ही यहाँ है? जा अच्छा जा, जा ये जिदी पकड़े, जा बेटौना घुमा लाई जा, जा। आ लौट आयो कल ले बताए दी ना। चलो, चलो अम्मा कहि दीस, चलो गाड़ी निखारित है। महतारी के पल्ले में यस जकड़े हैं कि मेहरिया कौनो वैल्यू नहीं नी घर मा। अब भुनभुना सना चल। ए सासू अम्मा, जिद ना करा करो, कहीं कहीं जाए दीन करा। अब बता, 5-6 महीना बाद लौट के आए बेचारे घूमे घामे ना। तोरियन कहे से हम पठाई दीना, अगर काल ना लौटे तो हम तोही का बताऊबा। अब तो बड़की जिज्जी फांसी चक्कड़ मा, अगर छोटकी नाहीं तो बड़की जिज्जी के चारी बातें सुने के मिली हैं। चल रे मंझली, चल हम तो मिलके काम धंधा निपाटी दई चलाई। ठीक है बड़की जिज्जी, चलो। खसक के हमरे लगे बैठी जा, तनी दूर काहे का बैठी? अब कैसे आए गई बात है? महतारी के आगे तो तुम्हारा बोल नहीं फूटा था। अरे तो अम्मा के बात सुने के पारा था। हैं, देख कत्ता बढ़िया बढ़िया मौसम, बारिश होए वाला है। हैं, तनी खसक के बैठी जा, तनी के अच्छा लागत है बढ़िया साथे। बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, कलुआ के अम्मा को उठा लाया। अब फालतू में गाना वाना ना गावो, हम बताए दी ना, बस चुप्पे हमरे मइके मटाई दियो हमका। महतारी के आगे बोल ना फूटी, आए दांते फारी रहे अब। हाली हाली तई चलाए रहो। अरे तिनिक अब गुस्सा से ना, अब, हैं? ससुरारी जा रहे हैं, तिनिक हंसत बोलत चल हमरे साथे। का हंसी बोली है? सूधे मुँहे कहन कि हमका मइके नैहरे घुमा ला, तुमहू घूमिया, सास से मिलिया चले, हैं? तब जौन है सनके नहीं बिना महतारी के पूछे कि हाँ चला चली, इतनी हिम्मत नहीं तुम्हारे। अब आए बतावत कि हंसत बोलत चलो, हमार पूरा दिमाग तो खराब करके रखी दियो घर ही में। चलो अच्छा ठीक है, जब लौटानी कही है ना तो तोहिका बढ़िया मस्त झमकौआ साड़ी देवउबई। हाँ, अब तो खुश होइ जा, खुश होइ जा, नहीं हमार सरहज कही कि देखा नंद नंदोई गुस्सा नहीं जानो। कहाँ दिया सरहज कही है? आएगा मजा अब बरसात का, तेरी मेरी दिलकश मुलाकात का। अब हम कहे दी ना गौनई ना गा, तुम्हारे मुंह से फटहा बांस की तरह चिल्लात हौ। आए गाना नीक नहीं लागत है। चल अच्छा ठीक, अब हम मुंह बंद करे रहब, हम कुछ बोलबे नहीं करब। दुआरिन पर से तोहिका हम हटाए के लौटि आउब। लौटि आओ चाहे ना लौटि आओ, हाँ, तुमका कहू रोके के हुआं बैठ नहीं, ठीक है? नतनीवा, ओ नतनीवा, का जानी कहाँ के घरन में घुसरी रहती, केहू निखरतै नहीं ना। अम्मा जी! आए गे हमारी गुड़िया रानी, आओ बिटिया बैठा है। कहाँ गए दमाद, नहीं आए का? आवत है तुम्हारा दमाद, दुआरे गाड़ी जौन है खड़ी आवत है। बूढ़े के दर्शन होइ जात है पहिले, का जनी सरहज वरहज घर मन घुसी रहती, निखरती नहीं जैसे। पाँय लागी सासू अम्मा। बेटवा खुश रहा, बने रहा, निके रहा, पाहुन आ बैठा आए। आओ बिटिया बता, सास वास सबका ठीक है, तुम्हार जेठानी दूना ठीक है? हाँ अम्मा, जेठानी दूना ठीक है, सास ठीक है, वो बुढ़ंची के का होई, आय? चलो ठीक है बिटिया, भले चली आई है, दमदव चले आए, मिल ली हम, मुलाकात कैली हम। देखो, बोलाइन बूढ़ा हमका देखे खातिर बतलाए रही बिटिया से, दमादे से तो कौनो हाल ही चाल नहीं पूछी रही। और बता बिटिया, तबियत सब ठीक रहत है तुहारी? हाँ अम्मा, तबियत पानी ठीक रहत हमारी। और तुम्हारी बूढ़ा काम धंधा तो नहीं ज्यादा बतावती हैं? अरे वही का बुढ़ंची कहिया जाऊँ का तू काम न बताई भला? आय जौने दिन काम न करबो, खाए का खाना दई, रसोइया में ताला लगाए लिया सीधा। ऐसे कैसे रसोइया में ताला लगाए लेती हैं? देख लिहा दमाद बाबू, हैं? हमारी बिटिया कितना दुख तकलीफ हुआ, तुम तो चले जात हो बम्बई में बैठा तो जाए, हैं? कितना परेशानी हमारी बिटिया को हुआ था। का सासू अम्मा, तुम हमका बोलाया हमसे मुलाकात करे खातिर कि लड़े खातिर बोलाया हो अपनी बिटिया के साथे मिली के? तुमसे मुलाकात करे खातिर क्यों बोलाई? तुमका देख ली ना तने बहुत आई, इनसे क्यों मुलाकात करी? अरे मुलाकात करे के शौक होता तो अपने आप ही न चले आओ तू, आए अपने आप तो नहीं आए हमारी अम्मा से मिले। का हमारी अम्मा तुम्हारी लीला जानत नहीं ना? अम्मा बताई तो ही का? का बिटिया? जब हम कहन कि हमारी महतारी बोलाए रही, चलो मुलाकात करिया चले, तो अपनी अम्मा से पूछे पछवारे गए। महतरिया इनकी मना देखो सासू अम्मा, आयु है कि दमदे कइहाँ बोलाई दिए मुलाकात करे कि तुम हमसे लड़ी रही हो, ना हमका पानी पूछी रही हो, ना कौनो स्वागत सम्मान, 6 महीना बाद बम्बई से लौटि के आए ना। आय, यहाँ आए हमार सेवा होई रही हियाँ, हम जाई जाए। स्वागत नहीं, तुहार सम्मान केउ करी हियाँ? जबरियन त मुलाकात करे आई है। अब हम जाए रहन बूढ़ा, बैठाए रखो अपनी बिटिया कइहाँ, हम आना ही ना उबई। तो का जानत दमाद बाबू, हम बैठा के अपनी बिटिया खवाए ना पाउब भाई? तुम का जानत कल्लू के बाप, आय? का हम रत्ता नहीं जानित अपने ससुरे का, हम चली आउबई, जा तुम। ना तो कऊ पानी का पूछी रहा, ना तो कऊ पत्ता का पूछी रहा, ना तो केहू हमारी हाल चाल पूछी रहा। अपनी बिटिया से बूढ़ा बतलाए में जुटी हैं, आय? अब बोलाइन कि दमादे का द्याखा का मानू है, जौनी बीत के बिटिया वही बीत के महतारी है। जब महतारी नहीं बीत के तो बिटिया तो लड़ंकिन हुआबई करी। का है भुनभुनात चले जात, जा खो चुपाई मार के चले जा हियाँ से। एक गिलास कऊ पानी तक का नहीं पूछा दुआरे आयन तब। आई बड़ी दमाद का द्याखा का मानू है। ई नहीं कहती कि बिटिया कइहाँ छाड़ी जावा, बहाने से बोलाइन ही कि दमाद का द्याखा का मानू। चलो, चले गए पाहुन, ठीक है, छुट्टी मिली। बिटिया रे, जय दिन मन भा, जय दिन रहिस, तो टेंशन लिए तो का कवनो जरूरत ही नहीं ना। ऐसे कैसे लिए नहीं है, हैं? इनकी चारी माछी लिए आई हैं। हो पिया मेहंदी, हो पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी लाई द छोटी ननदी से पिसाई द। पिया मेहंदी लाई द छोटी ननदी से पिसाई द। हो छोटी ननदी से पिसाई द, छोटी ननदी से पिसाई द, हम लगाई लेब, ओ हम लगाई लेब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। हम लगाई लेब कांटा और कील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो जब पकड़ लेहैं बागवान होई जाई चालान, पकड़ लेहैं बागवान होई जाई चालान। ओ हम छोड़ाई लेब, ओ हम छोड़ाई लेब अपने वकील से, जाई के साइकिल से ना। हम चलाई लेब अपने वकील से, जाई के साइकिल से ना। ओ पिया मेहंदी लाई द मोती झील से, जाई के साइकिल से ना। जाओ ए मंझिला, सासू अम्मा के बोलाई ला जाए, खवाई दीन जाए गरम गरम उनका दाल भात, ई पराठा जौन बनाए गए आलू के। बनिगा कि नहीं रे खाना? लिया आई तो गई बुढ़ंचा। आ बैठ के खावा सासू अम्मा, बनिगा खाना। सासू अम्मा, आलू के पराठा बनान, दाल भात बनाए हैं, दे दई? आलू के पराठा दे दई, गरम गरम खाओ। हाँ, ला जौन बनाए हुए दे दे। हले सासू अम्मा, थोड़ी चटनी है टमाटर के, आ जौन है आलूआ का पराठा है, आ खाई लियो गरम गरम, फिर दाल भात खाई लियो थोड़ा। ला भौजी, मौक निखार दियो, खाई, भूख लाग बहुत ज्वारन से। कैसे देवर बबुआ, मने अबहिने लौटी आयो? आ सासू अम्मा तो कहिन ना काल ले लौटी आए सबेरे ले, तुमहू रुकी जातु राती भरी। आउ का गाबा भाई रहे तो। का भवा रे बेटवा, गुस्सा नहीं काहे इतना, हैं? ए अम्मा, वही के महतारी हमका मिले खातिर नहीं बोलाइस रहे, हमसे लड़े खातिर बोलाइस रहे। लड़े खातिर? काहे का लड़े खातिर बोलाइन है? फोन पे तो कहिन कि दमदे बाबू से मिले के मन है। अरे अम्मा, जैसे नहिया से गएन अपनी बिटिया से बोले बतलाए में जुटी बूढ़ा, हमसे एको बार नहीं पूछिन कैसे रहे, का हाल चाल, का नहीं दमाद बाबू। आ दूनो मुँह मा मुँह जोड़ के बतलाए में जुटी, आ तुम्हारी बुराई के ऊपर बुराई, हम कुछ कही तो हमरे ऊपर फरंट होई गई। हम मारे गुस्सा के छोड़ छाड़ के चले आन, हम कहे ना बनाऊ बयान नहीं। तो बूढ़ा पता का जवाब देती, आओ चाहे ना आओ, हमार बिटिया का हुआँ रही ना लई। आओ कल महतारी कहत कि का हम रस्ता नहीं जानी तो अपने ससुरे का। अबे नानी आवे ना तो इनका हम बताई। आ समधिनिया एको बार मिल जाए तो समधिन के हम ऐसी का तैसी कर दई, जौन हमारी बहुत बुराई करती हैं। बुराई करे वाला बिटिया करी तो करिहैं ना। अरे जस महतारी वस बिटिया, जब महतारी ने तना लड़ंकी ने तना तेज है तो बिटिया तो तेज रहबे करी। बतावा भला, बिटिया के समझावे के ना चाहिए और खुदे लड़े लागी। हमरे बेटवा के बोलाए के बेइज्जती कर रही वही के आए। यह दमादन का सेवा करे जनती, हमरे हियाँ आवे तो जाने कई बीत के दमादन के बिटियन का सेवा करी जात है। खाना वाना नहीं खाए क्या, का भैया? तुम भूखा है? खाना? खाना का अम्मा, या गिलास पानी तक का कौ नहीं पूछा, सरहज त दुआरे नहीं निकरी। हैं, तुम खाना के बात कर, तू चाह तक का कौ पूछा नहीं ना। छोटकी का महतारी बड़ी तेज है, जब भाई जस छोटकी जबान के तेज लागत, वही के महतारी वसई तेज है। अउ का नहीं बड़कई जीजी तेज ना होई, तब्बे तो वही के पानी का बिटिया गई है। अम्मा, हम बताए दई तो वही का हियाँ ई घर मा कदम रखे का कौनो जरूरत नहीं रहा अपने नैहरे में। देखो कई दिन के बैठा है, खवावत है। ला भौजी, खाना निकारा हमका। हे भगवान, कौनी तना दैया दुखन का त हियाँ से हम समझाए बुझाए के पठावा है, सासू अम्मा से जौन है इजाजत मांगा है, त अब बताओ भला, लड़ी झगड़ के चले आवत गए। ए बहिनी, ससुरारी में बेइज्जती दमादन का ना करे के चाही, बड़ा खराब वाली बात है तौ। बताओ भला, बोलाइन मिले मुलाकात ही करे खातिर दमाद के, दमादे के बेइज्जती कर दीन, लड़ाई कर दीन, ई तो गलत बात है बहिनी होरी। आय, बाकी आप लोग कमेंट करके बतावत जाए कि का है का नहीं। ए बहिनी होरी, एक चीज और बताए देत है, आज कमेंट पढ़े के टेम नहीं ना बहिनी होरी, हाथ जोड़ के माफी चाहित है, माफ कर दिहो। आज वाली वीडियो में आप लोग अच्छा अच्छा कमेंट करे तो काल वाली वीडियो में जरूर नाम लीन जाई। जौन है काली वाली वीडियो में बहुत प्यारे प्यारे अच्छे अच्छे कमेंट आए ना सब भैया बाबू बहिनिन का, लेकिन इमरजेंसी है तो जौन है पूरी टीम का टेम नहीं ना है आज। और काल जौन है पक्का कमेंट पढ़ा जाई। आप लोगन से रिक्वेस्ट है भाई, जौन है बुरा ना मानत जायो। तो जौन नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए, चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। चैनल का नाम है दिव्या आरबीएल। तो बहिनी होरी, आगे की स्टोरी काल दिखाई जाए, तब तक के लिए बहिनी होरी दिए जाओ इजाजत। आज थोड़ा जल्दी में है सभी लोग। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।